एक तो का कहत हैं, खाना से पेट ना भरत है, त लेके आके दे देइहैं, दाल भगी जाए, पानी खदेरे जाए, दाल भगी जाए, पानी खदेरे जाए। जीव गिया गया खाना से, भूख लगी रहत है, जान ला खाना देख के तो और भूख मर जात है। अरे महारानी, लउबू खनवा कि भूखा ही मरी? आजकल के जौन पतोहुआ है ना, ऐसे जान न मूड़े चढ़ी गए हैं। का हुआ अम्मा? खाना देख के तो हमार जीव जर जात है। तोके का बनाए? तोहे नखरा बहुत आवत, तोके हम का बनाए के दी? सब्जी बनाए या, सब्जी भगे जाती है, आलू मटर, ओ, मटर पानी खदेरे जात बा। अब का तू बहुत नीक बनावत रहू का? तने हम बना देत रहे ना, हमरे जमाने में एक अंगूरी चाटत रहे। कहत रहू, हमरे जमाने में एक पौवा तेल हम एक महीना चलावत रहे। बढ़िया चलावत रहे, लेकिन तोहरी तरह सब्जी नहीं बनावत रहे। नखरे नहीं बनते। तोहरी तरह नहीं बनावत रहे हम, ठीक है? बढ़िया है, अपन लेके जा खाना पीना, हम खाबो ना। इतनी तेज भूख लग रहा है तो देख ला तो तनी तू खाई ले, हम कल से फिर ठीक बनाऊब। दे, खाई ली तनी के। एक तो कानी का बनाई देहे हैं, खाई लेत है तनी के, जानत ही खाए खाइए यहाँ जिया जिया खाए के। का भवा बहिनी, कब से बरबरात यहाँ सुनत रहे अपने घर से, हम कहे का भवा, चली आवत है। का करी बहिनी, इतना देर से सुबेरे खाना बनावत नहीं है। कहे कि अब लेके आए हैं, आलू भगे जाती है, मटर पानी खदेरे जाता है। अरे बहिनी, तो सब्जिया जर गई है, हमका देखात है। आ एमे कतौ मरचा देखात है, कतौ नून ही नहीं देखा। ऐसे खाना बनावत ही? इहे बनावत हिन। आ इतना देर से इहे का कहत हिन, इहे ले जाए, कहत हिन, "ले खा तो खा, नहीं ले जाए, लौटा ले जाए।" कहत ही तू, कहे के हमार पतोह है, देखबू इतना निक खाना, आ तोहरे तो यहाँ जवन पहिनाव पहिने यहाँ जैसे जोकर सजी का यहाँ। करी बहिनी, जनतू नाही, आजकल के जमाना में जौन है, केहू बात मानत है? हम कही जिन पहिना कर, साड़ी पहिना कर, तो उहे पहिनत हिन, सुथनीन, सुथनीन। हमरे अगर पहिर लें तो हम उधेड़ देई, जान ल्या। देखबू साड़ी पहिरे रही है या एतना जान लग उनकर मुँह देखात नाई। आ जौन जौन कह दे उहे उहे बने के देइहे, के खाए के बने के धरे है भाई, देख लेबू तो देखे लालच लागे खाई लेई का हम। आ उल्ट के बोलती नाई। का करी अब, जौन दे यहाँ खाए के पड़बे करे। खा तू दब्बू, आ खा तू नहीं काम दब्बू वही का। हम उहे चला तू खाए ओइलहू। हम खाए ओइले, उहे तू बरबरात रहो, तू उहे सुने, हमके जाई सुनी देखी का भाई होता है। हमका का पता कि ई रच के धरे बिन है। अगर हम नहा धोए के आके बैठे रहे, अब बिन खाना मांगे, खाना हमका देते आ जौन जो रोटी बतावा, ई रोटी आई दांते से कटे? का करी, दतवे ना आया है, उतर जाता है सब। ऐंठी ऐंठी रोटी बने के धरे यहाँ। चला ठीक है, हम तू तो खाए लेतिया, हम तो उठा के बहादुर कही ले जा खा, हम ना खाबे। का करी, हमार कलमा इहे लिखा बा, खाई ली जौन पाए उहे कम से कम खाई ली बहुत। तो ये दुई बुढ़िया बैठ रही हैं, हम जानते मैं बुराई न होत, बुराई छोड़ भलाई कबो ना करती। जहाँ दुई ठन बैठे थे बतुए थे ना, वह ये होत था। अपना अमवा लइके गबर गबर चाप लेती है, और हमका ये काम नहीं दे पाऊ। ऐसे सूखे रोटी सब्जी देख चली आऊ जरी फरी। तो अब मैं भूल गए हैं, अब वहीं बैठ देखे फ्रिज में रहा नहीं तो हमके हम खाई ली। तो हमका नहीं दे पाऊ एक ठी देख के? अरे कहा तो ला खाए ला, और का पता हम भूल गए रहे। फेंक देब उठाई, जान लू, जब खाए ले तो वहीं दे दिया। हमहिन तोहरे नटकी रही 24 घंटा। तो का फालतू बात ज्यादा आवत है। हमरे बरे चुरा चुरा रखत रही है, अपन चुपके चुपके खात रही है। अबे हम वस बैठ के देखत ही, और खाए का आवत नहीं, फिर ये खाए लागिन। का दीदी, का तू कहा तो ये भूल गया, तू एक के बात लेके बैठी ही है। चली जाब छोड़ के रहू, अपन बता देते ही, जाब केहू के मांगब खाब। इनारो नारो कूद जाब रहू अपन खूब फैलाई के टांग, ठीक है? तोरे बारे हम ऐसे तोरे नटक गए हैं। तू बहुत ड्रामा देखा, दुकान नहीं का तो का हमेशा रहा था, तो का का ड्रामा अपना नीक नीक बना बना खाई लेबू। का नीक नीक बना, जौन बना तो का दीस नहीं। का दे तू हमको सब्जी रोटी जरी जरी दे दू, पड़ोसनिया आई रही देख के गए, कहा दिया, इस तरह तो हम उठाए के फेंक दी। तो पड़ोसनिया की बातें में आई गई हूँ। बातें में नहीं आई गई, सही कहा रहे, एक दिन खात रहे, हम हो गए रहे। तू तो नीक नीक ना लाइक they तू। का नीक नीक लाइक they? ना नीक नीक लाइक they थी, तो उनके पतोह बनवा था, तू कब लाइक they तू? हाँ, तू कब लाइक they तू? अपना बैठे बैठे जौन देर लाइया लइया घुसुर घुसुर खाई लेंगे और हमरे दाई इनके सब उछिन्न हो जाता। रह जाता है, ज्यादा उगिया गया, हमका जिन खियाओ पियावा, ठीक है? उहे अलगे बना खा के, तू पगलानी ही है, या बनौतू खातू ना का।